केवाड़ी वाड़ी बंद कर दे कुल मिला। भाई देखिए, अभी बेचे। अरे चोखवा तो बड़ा कम रखे बा। चोखवा और ना बढ़ाई सकत रहू? भाई के ठेला में चोखा नहीं। मेहरारू दुल्हन जितनी रहतिन कुल भाई चोखवा मांगतिन, भैया तनकी और दे। एकदम दे दे, चला। तनी तनी काम चलाइब, का करा। हे लक्ष्मी माई, हे धंधा माई, हे फुलकी देवता, आज इतना धंधा हो, इतना धंधा हो ना, गजगजा एक संझा ले इतना नोट गंजी जाए। जा रहा भाई बेचने। अरे मंगलम भगवान विष्णु मंगलम। क्या गाना गा रहा है? ऐसा कौन सा गाना है? ए फुलकी वाला, चाट वाला, फुलकी। जा रहा भाई बेचने को। चला धन्नो दगदगाई के। रोड कहाँ है, ले जाता कहाँ से? फुलकी वाला, चाट वाला। ए फुलकी वाले, चाट वाले। भाई ठेला चला रहा आज, बहुत जमाने के बाद ठेला चला रहा। हाँ, खड़ी रहो। ए फुलकी, गरम गरम फुलकी, चाट फुलकी, नमकीन फुलकी। तो ग्राहक दिखाते ही ना है ना, आज लागत पहले निकलिए कहा। फुलकी उलकी चाहे हो? केहू देखाते नहीं भाई। केहू ना है बा। चला धन्नो आगे चला। ए फुलकी वाला, चाट वाला, फुलकी वाला, गरम गरम फुलकी। गरम गरम फुलकी हो भाई, जिसे खाना है बताइए। ए फुलकी वाला आ गया भाई, फुलकी वाला एकदम मस्त चटपटा नमकीन फुलकी। भौजी भैया आवत जा, कहाँ बाटा सब जने? अरे का यार भुगतान? का भैया? अरे बनाए बाटा ना मजेदार आज। अरे हमार फुलकी जानत है ना, एक बार जे खात याद कर। कैसे बतियावत है? गर्लफ्रेंड है। अच्छा। तोहार फुलकी बहुत पसंद है। कबहूँ काल आवा खाए ले। सांड है यार, तुम खिया ना। हेलो। अच्छा ठीक है, रखा जाते नहीं, कहीं बहुत उजड्ड है ना। उजड्ड ना है, फुलकी खाई जात हैं। फुलकी खिया। कहाँ के माल रही भैया? बताओ, कहाँ के माल? ये के काहे बताई तुम्हें? जब फेरी मारे क्या? अरे नहीं यार, हम फेरी मारे जाते, कितने खियाई? अरे 10-20 रुपए भाई, फुलकी खिया भाई, पेट भर के खाए। देसी हो ना? अरे यार, रोज खात है, मालूम देत बाटे, कबो खाए ना है, ऐसे पूछत है। कबो का चाइना वाले चलात है भाई, क्या हो यार, फटाक से। चाइना वाले ही चल रहे हैं। अब हाल चल का? बढ़िया बा। दो दिन दिखाने ना यार गाँव में इधर। जाना था भाई, तबीयत गड़बड़ रहा, परिवार का लफड़ा। का तोर मलवा वाला मामला सलटा? हाँ? तोर मलवा वाला मामला सलटा? मलवा वाला मामला का प्रॉब्लम तो कुल जानता ही है, अब तुम्हें का बताई। बड़ा करवा। का भैया? मरचा का पेड़ हर जगह ज्यादा। अरे मरचा ना, हम पगला इमली है। सुपारी खात है का? तभी तो लगता है। हाँ यार, कब खाए थे? कै रुपये खियाई, कितने बता? 10 का, 10 का खीबे। 10 रुपये के चार पीस। चार पीस भाई, सबसे महंगा फुलकी। अरे, ती मुत्तन की फुलकी है, एक बार खाबा तो याद करबा। खा फटाफट, मारा गलिया है। पाँच का देता राजू। पाँच का अपने घर से खियाई? भाई खरीद के लाता है, कहाँ से खिलाई? घर से खिलाई। कहो। सुने तो हूँ पकड़ाई रहे। दे यार, के कहे तोके? अरे पूरा गांव जर के कहत है, फुअर कहाँ कहाँ लत्ता का नाता। देखो भाई। घुटे कहे होंगे। दूसर के ना, तोहरे बात रहा बच्ची। लड़की के चक्कर में पकड़ा गया। अबे यार, हमारा हाल तो नहीं जानते कैसन, का मजा लेते तरफ से। चूतिया जिन बनावा हो। कितन बीत गया? मेहरारू रही ने। दू बच्चे ही यार। हैं? दू बच्चे। हैं, बकचोद नहीं कहते हैं। कहाँ सब जो ना, ये कुल मिलत है ना। का करी? वैसे मिलते नहीं तो का करियो? वही लाइन मार जाता हूँ। निमका सही हुआ चोखवा में? निमका से मरचा तनी ज्यादा है। फेंका मत। अरे फेंका जी नहीं यार। कैसे? स्वच्छ भारत अभियान चल रहा है। अरे पागल भाई, रख दे वहीं, फिर आगे खियाई की। अरे, क्या यार? पलेटवा आज कमाई बे पगला। अच्छा। ले भाई, चला जा। अबे बोहनी का? हाँ, ये भाई खा ले हैं। जा, हमरा हाथे बोहनी ऐसन हो ना, कहबा हाँ फिर। चला ठीक बाटे। चलता, जय राम। जय राम, जय राम। ए फुलकी वाले, चाट फुलकी। ए फुलकी वाला, गरम फुलकी, चटपटा फुलकी, नमकीन फुलकी। भाई साहब, फुलकी बेच रहे हैं। आ जाओ भाई, आ जाओ। अरे घुमा दा राजाऊ, हाँ, घुमा दा राजाऊ, हाँ, घुमा दा राजाऊ। हमके हरिपुर के गौआ घुमा दा राजाऊ। अब हो भौजी, कहाँ बट्टू, फुल्की वाला आ गया। कहाँ बाइन भौजी जी, ना दिखाथिन बेचारी। भौजाई हो, ए दादा। ले भाई, दादा सूतल हैं। के हो? अरे, रुक बच्ची, आवत है। रुका बच्ची, आवत है। ई त सोवे में एकदम आफत कइ दी है। दे रे, फुल्की वाला के चिल्ला। आवत है। भाई, इसको मुहार पे लगा। का बच्ची? आवा, आज देखत है जौन दुपहरिया में सुतत है। हाँ, सोइ रहे, नींद लग रहा। फुल्की उल्की ना चाहिए। भौजी ओजी कहाँ आइन, देखात ना आइन दादा। भौजी गई नैहरे अपने। नैहरे चली गइन, हमें पता ही नहीं दादा कहिया गइन है। तू उनकर हया का जौन तोहका बताइ जइहीं? अरे दादा, गुस्सात का है, हमार बहुत खास कस्टमर रहिन भौजाई बेचारा, जब आई 40-50 रुपये फुल्की उन्हें खियाई तब जाई। यही बात बा, आज भाई हमार 40-50 रुपये फटका लागत बा बस, और का। का रे, कलिया हम कतौ चला गए रहे, तो हमरे पतोहिया तक फुल्की खिया के पटावत रहे। अरे बाप रे बाप, ए का दादा, दादा के बात के कहत रहा? उहै कहत रहे, और के कहे? आय? हाँ। भगवान कसम खाए कहत है दादा, 30 साल हमार उम्र होई गई, 30 साल से धंधा करत है। हमरे करियर में आज तक ऐसन दिन कभौ ना आया हो। रही बात भौजाई लोग हैं, खोल के अपन घप से डाल लेथिन भाई, तो प्रेम हो। प्रेम है। ये समझ ले बच्ची, धंधा करे निकला है ना, ठीक से धंधा कर, नहीं तो एक दिन चपाई जाबा तू। अरे का दादा, भौजाई लोग ना हैं, जब तू उल्टा सीधा बोलता है, ये बतावा लेबे कि हम चली दूसर दुआर देखी? नहीं, तू भाई जा, हम तो फुल्की ना खाबे। ना खाबे? ना। 10-5 रुपये के ले ले। नहीं, अब ये सब खाए के हमार उम्र समय चला गया। तब जाए दादा, कुछ ना लेबे? नहीं, जा। ले ले, नुकसान चीज जौन बा ले ले चलबा। दुल्हन वाले लखात है का? अरे का दादा। जा लेके। एक के बुढ़ापा है, बहुत खात हैं फुल्की। हाँ, तो जे खात हो, जा खियावा। चला। ए फुल्की वाले, चाट फुल्की, नमकीन फुल्की। आ जाओ भाई, आ जाओ। ए फुल्की वाले, गरम फुल्की, चाट फुल्की, नमकीन फुल्की, मस्त फुल्की। भौजी भैया आवा। गली गली में चक्कर लगा रहा है। बुढ़वा जवनवा सब जने खाए। अरे हमरी ओरिया है भौजी, हमरी ओरिया आवा, खाइला तू फुलकी, हमरी ओरिया आवा। आज कस्टमर ना दिखात हैं। अरे निमिया का पेड़ जिन काटाए बाबा। इसका भाई ठेला ही नहीं संभाल रहा। निमिया के पेड़ जानी काटाए बाबा, निमिया चिरैयन के बसेरा हो। निमिया चिरैयन के बसेरा हो। ए फुलकी वाला, गरम फुलकी, नमकीन फुलकी, चाट फुलकी। पूरा गांव घूमा है। नमकीन फुलकी, चाट फुलकी, गरम गरम मस्त मस्त फुलकी। आज लागत दुल्हनिया कुल जौन हो अपन भतार ले ले सुदिए हिन का। लड़किया ना जहरियात हन। का हो फुलकी वाले? आ गया भाई। का बच्ची? फुलकी मिली? कहाँ रहा तन, कहाँ ना मिले? हाँ, चल, चला, खिया देते 5-5 रुपया में। 5-5 रुपये खात जाबे? हाँ। ए, तराजू नहीं ते। अरे, पैसा वैसा मांग लिया, मम्मी उम्मी तोहार धरे होइहैं ढेर ढेर। ना हो मम्मी। कहाँ गई? घासी के। घासी के? हाँ। अच्छा, आवाज इधर आओ जा। आवा। पढ़ाई जात है कि ना बच्ची तू ना? जाई ला। पढ़ाई डेली जात जावा करा। पढ़ाई ना जावा तो ये हमारी नहीं जानो ढकेलबे। पकड़ा है। भाई लड़िया पढ़ बना। हले। नहीं तो एक काम करा जाए दे दोनों आ जब तुझे 5-5 रुपये खाबा था तब देख खा ले। तू अपने तो बस खीबा। जितने मुर्गी ना उतने मसाला कर दे तुझे। यार। कहाँ गए हैं घसिया के? ले भाई, अरे बगीचा ओरी। काज फुलकी वाला आया है। भाई इसको लोग को भाई। खाए को तो खा ले। खाने के लिए हाथ दिखा दे रहा है। बढ़िया बा कि नाहीं? ले रे बच्ची, तै एक बगल चल, तै इधर आ। उल्टे सीधे तुझे खड़ा होते हैं। एक नंबर का भूसी। बढ़िया हो ना? एक नंबर का पानी बना। पनिया कितना डाली? हला। ज्यादा डाला, चुअत बा, हंसा जिन, खा गपागप। सावंत भाई खाए रहे जम के। ले बच्ची। जा भाई, हो गया, पैसा दे। पैसा। सुखवा ना लेबा? हाँ? सुखवा। 5-5 रुपया तुसबे खात है फुलकी, ओकर बाद सूखा लेबा, पैसा दे इधर दे। पैसा घर के भर खात है। सूखा है। आज धंधा ना हो सरवा। कैसन हंसत है रे? ले लेते 5 रुपया, वहीं चल गई घास के जाए। 5 रुपया खाए के मुस्कियात है, ते पांट बच्ची। उहे तो देला से पाँच ठे, हमरे पास ना हो। मतलब तू एकरे पैसा में खाया है? हाँ, भाई है ना हमार। भाई है तो माने उ देत बा बेचारा, तू अपन ना दे सकत है। मम्मी वही देले रहे, काले दुनू मिला खा ले हा। तो नन बताओ तो 5 रुपये खाब, कैसन खाता है 5-5 रुपये खाब? बना दे यार। 5 रुपया का, तू जैसे कम के खिला, वैसे कम के पैसे दे। अच्छा, मनई ने काल पैसा दे दे, जा, नहीं तो बतइबो करब तोहसे के। चल भाग। ए चच्चा, बाकी कल आया, कल 5 रुपया दे। जा भाई, जा, 5 रुपया का। बहुत नीक है यार तू। और धइल बढ़िया से। भाग, चल, चल, भाग, हट, हट। भाग। भाई, गाँव के लड़का बहुत शरारती है। लड़कियन दोस्ती जान खतरा। बड़ा खतरनाक लड़कियां हैं भाई, है ना? भाई, ये सबके मारे मारे चक्कर लगा। फुल्की वाले, चाट वाले, फुलके गरम गरम, मस्त मस्त, टनाटन। हाँ, तो कस्टमर है ना, देखा तन धंधा पानी हो ही ना चाहत बा। ठेला खसकाते खसकाते का बताई मालिक। पलट जाएगा तो। अरे भौजी अगर कहो, भौजी अगर कहो, फुल्की उल्की चाहे हो? कहू के? आ गया भाई फुल्की खाने। ठेला भाई, ठेला ऊपर का। निकलवाओ बच्ची। चाहे का? भाई खुश हो गया, फुल्की पानी देख के खुश हो गया। बुलाओ, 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 बुलाओ। तार भौजी आवत हैं तो हम कहाँ पीछे हटत हैं। कितने खियावत है? 10 रुपया चार पीस। 10 रुपया के चार पीस। खाली चार है? पूरा दे दे का हम? अरे 10 पे छह ठे मिलत रहा, कैसन चार ठे? के देत रहा 10 रुपया के छह ठे? अब ये ठगबा फिर? ले कोई ले, नहीं तो हम चली। हाँ, ले भौजी, आई गिन तब। अरे का हो? फुल्की पानी वाले आई हैं। फुल्की यहाँ हैं लेके का भैया? का भैया, फुल्की पानी देके पूरा। कब है? अरे का भौजाई? मिर्गी आई है का? मिर्गी ना आई, ऐसे बढ़िया धंधा वाला बोल दे। धंधा वाले का भैया। धंधा वाले भैया? हाँ। का लास्ट में भैया लगा दे। बोला। कोनो दिक्कत? कुछ नहीं। कै रुपये खियाई? हाँ, मला 10 रुपये ला पाहिजे। का कहा तू भौजी, हम समझ नहीं पावत है हो। अरे उनका कहा के मतलब हो ना, तू 10 रुपये में अपन दे नहीं। 10 रुपये में पाहिजे। आय? हाँ। का भौजी, 10 रुपये हमार लेबू? काय? मला पानी पूरी पाहिजे, येडा आहे का तुम्हाला? अरे का भौजी, का कहा तो समझ में ना आवत हो। काय नाही, तुम्हाला नाही माहिती, कळलं? तुम्हारे लायक है। तोर भौजी है? हाँ, हमार भौजी है। अरे यार, इतना दिन से हम गाँव धंधा करे आए, लेकिन इन्हें कबो हम देखे ना आए। काहे के? माने हमार नजरिया ही नहीं पड़ा। कहाँ से नजर पड़ता? मतलब? मतलब का, बम्बई रहन, बम्बई से आवत हन भाई काल परसों। ओहो। माहिती? आणि जास्त नको बोलू, कळलं? मला पाणीपुरी द्या। अरे देत है भौजाई, तबई देखत है एकदम फिल्टर वाले पानी से नहाए हो, पियरका मेघा भई है नीचे से ऊपर तक। का? अरे भौजी, तोहे कहा था ना, तोहे कहा था मेघा भई हो। मेघा माने? जौन डाकत है, नहीं। मतलब बड़ी खूबसूरत है, कितने खियाई? मला ना, 50 मध्ये द्या। बात कुछ और वाला बोल। मतलब कि पहले 10 का खियावा, तब 50 रुपये खियावा, 60 रुपये खियावा। अच्छा, अच्छा। ओ भौजी, हैं? उतना खाई लेबू? अरे चुप रह, नजर आवत का हाथ है? नजर आवा ना भाई, खा ले। अच्छा, ये बताओ, फुल्की वाले, पनिया एकदम खट्टा बा ना? अरे भौजाई, अगर तू हमार पानी एक बार यूज कइल हू ना, जिंदगी भर याद करबू, बम्बई के पानी भुलाए जाबू। नाही, हमके बम्बई के पानी चाहिए, लेकिन तोहरो पानी पिए के मन बा, पिया के। हमार पानी तू आज ला टेस्ट मारा। हाँ, टेस्ट कर ला भाई। एकदम कड़क कड़क दिया। टेंशन जिन ला, एकदम कड़क कड़क बा। और ना फुलकी एकदम लंबा लंबा जौन रहता, उ वाला दिया। अरे हाँ भाई, तू खा अच्छे से ना। हाँ, खात ही ना, तू काहे रात में? लमका फुलकी देखा हमरे यहाँ ना दे भाई, गोलका बा। गोलका है, मतलब थोड़ा जौन कड़ा कड़ा रहता, उ वाला चाहिए। ला मुँह बावा, घप से मारा, घच से अंदर जाए, पक से, या। हाँ, या। बा मजेदार कि नाहीं? हाँ भाई, हाँ भाई, कड़ा कड़ा फुलकी। बढ़िया बा ना? कड़ा कड़ा फुलकी खाई। तबे कहा था भौजाई, हमार माल हमें आज तक केउ खराब कहबे नाहीं करे। जे जे यूज करे। बहुत बढ़िया भाई। हाँ। काव दे दिया है? बहुत ही काव। ठीक है। पानी में डाला, पानी में डाला। दे दे, नाम करे। ला, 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 सूखा, सूखा मारा, सूखा मारा। अरे, हम खेबे का खे, 60 रुपये खा देन। अरे, पहले भौजाई खा लेवे दे। ए भौजी, एक ठो मेरा खेबू? पानी मत डाला भाई, अच्छा, सूखा मारा। मैं तो देवर बरोबर दिया। एकदम तीत दे है। बस, तीते खियावत है यार, घबरा जिन। इतना तीखा मत खाना, बवासीर हो जाई। नहीं, नहीं, हम बर्दाश्त कर लूंगा। क्या बा भाई? पनिया कितना डाली? ओकरा देवर। पनिया हल्के फुल्का डाला। हला। वाह। लेकिन फुलकी वाले, आहा, आनंद आई, एकदम आत्मा तृप्त होइ गया हमार खाई के। अरे, अब भाई का भौजाई, तू खाली में लेत रहा हमार धका धक। तू देत रहा, हम लेत रही। हाँ। हाँ, मतलब फुलकी। आनंद आ गया भाई। तोहार देवर है नी? हाँ, हमार देवर है, दुलरकू देवर। तोहे का लागता? पानी नहीं। अभी यहीं रहबू, फिर जाबू? लेत रहा, अबे रहबे लेत रहे। जब तक नहीं, तब तक लेत रहबे। हाँ, हाँ, खाना ला, ला, अबे एक हमार कस्टमर तू और बन गए। बा बढ़िया? तहर नियत सही ना बा का हो फुलकी वाले। देखत जा, देख भौजी ध्यान दे, हमें हम ना आई यहाँ। अरे का यार, अब ये का बा? का भौजाई देखत है, का कहत हन? अरे तोहार भौजाई बम्बई से आई हन, तनी कह दिया जौनपुरिया फुलकी खाई के देख लें, ओकरे बाद बम्बई वाला याद करी, कौने में दम बा? टेस्ट बा कि ना हमरे में? तोरे माल के नहीं है, आज तक हम कतो माल पइबे ना की। पाए रहे मुंबई में, लेकिन अब तोहार माल इतना बढ़िया बा ना, हमरे तो मुँह लग गवा। तू रोज आया हमें आपन माल देवे बिना, ठीक बा? हाँ, देखा भौजाई, सही कहत हऊ। अरे, ये हमार घमंड ना हो, लेकिन चैलेंज है। हमार माल जे जे यूज करे ना, आज तक याद करता है। बघितला का? तुम्हाला पण माहिती आहे की नाही? अरे भौजी, शांत रहा तू। का कहा तू भौजी? हम कहते तोहू कुछ सीखा है इनसे, देखा कितना बढ़िया फुलकी बनाए हैं। हाँ, तो आप लग जा, मैं ना खाबे। ला भौजी, भौजी, ला। इतना तीत बने, बवासीर हो जाता। बवासीर हो जाए, जिन खा जा तू, हटा। कै रुपया खियाए भाई हो? अरे बाप रे बाप, शरीर से नाई लागत हो, फिटनेस बनाए हो। अघात ना हो का भौजी? नहीं आए। खाए देता राजू भौजाई, तोहे जौन हुए कठिन, हम अपने पैसा खियाई जाई। नहीं देखत तू, ज्यादा भौजी के देखत हमरे। अरे खाए, इतना प्यार से खात है। पानी नहीं, पानी नहीं, बस सूखा। झूठा बुला दिया है हम। सूखा माल चाहे ले। हाँ भाई। एक बात बताई, एकदम बोकड़ी के न्याय चबात है भैया, जैसे बोकड़िया चाबत है, एकदम वैसे चाबत है। बोकड़ी म्हणजे काय? बकरी मतलब ना। अरे जौन हाँ। चार चक्का वाली, मतलब चार घोड़े वाली। अच्छा, अच्छा। बकरी, बकरी। क्या? हम बकरी दिखा गई? नहीं, मतलब वैसे तू चापत है। अच्छा। और देई? हमरे देवरो खियावा। देवर देखा था तोहार, उन्हें तीत लागत, का खइही हो? देवर का? हम ना खाबै। आय ना? ना, हम ना खाबै। अरे मूर्ख आहे तुम्हाला। हम मूर्ख है? काय नाही। ला तू छाना भौजाई। अरे वाह भाई वाह, बहुत लगत है। बहुत मजा आवत का? ए, फुलकी खियावा का? तू बोलत बा बहुत बात। का देखत बहुत। अरे बाप रे बाप। ई कहत है, अब बिहान से आई बिना हमार खा गोलगप्पा, गोलगप्पा खिला रहा है। देखत का बस तो बहुत हम। का देखत है? अरे हमार धंधा पानी है, प्रेम से ना खियाई पियाई तो का ऐसे ले खा भाई, धंधा है? ये कहता है फुलकी वाले, ये हमें देने का बड़ा निकट था। ले ले, तू पूरा ले ले, उमन कौन बात बाटे? ऐसा करा है, तू पैक कर ले भौजी, घरे खा लो, समझू? आ देता का इतना जरूरत है? लेके जाइए। ये का दिक्कत है? दिक्कत ये का, बहुत दिक्कत हो गई। का भैया? देखत ना हम। चुप रहा राजू। चुप तो हवाई करी। ला भौजाई तू खा, ना कहा दे। अरे हे, नीचे रखा फुलकी। अरे? के प्रेम से पैक कर दे। कशाला तुम्हाला प्रॉब्लेम आहे? गरीबा बानस का तो काय? अच्छा, हम करके वो है के? का है, गोर है? एकदम, ए, बकचोद है का, एकदम कैसन खाए ना देते हैं? तू पैक कर, तहार नियत सही ना लाई हमें। का नियत सही ना हमार? ला भौजाई। भौजी खबर देखा का? का मतन भैया? जा, पैक कर। जय राम। अरे जय राम, जय राम। और अर्जुन भैया? आओ, ठीक बा भैया। कैसे निकला है? हाँ? कैसे निकला है? कैसे निकले हैं? अरे माने आगे जरा चल बा का, यहीं रुक गया है भौजाई के देख के। अरे यार भौजाई, हम कबहूँ देखा ना है भैया, इतना दिन से आप सबके गाँव में आवत रहे। अरे गाँव में आवत है, ढंग से धंधा पर ध्यान दे। नहीं, नहीं, भौजाई देख के नहीं कि सट जाए यहीं। अरे भैया, बात भौजाई कहीं वो नहीं खियावत ही और कोनो ऐसन बात ना है। नहीं, जिससे हमार काम आपको समझावे भाई, धंधा वाला है, काल की ना हो कि भाई मुत्तर करे पूरी क्या भौजाई कर चुम्मा ले ले। अरे नहीं भैया। चला बोलते ही जास्ती ना को बोलू। का कहत भौजी? काई नहीं। कैसन तू इतना जल्दी जल्दी गरम हो जाती हो? ये का बोले थे? ये बोलत कुछ नहीं है। अरे भौजाई, काहे मतलब ये काल के ऐसा कोनो तू काम ना करे कि गारे गाँव में इज्जत डूब जा। 30 साल से धंधा करत हैं। 30 साल से? तब का? हाँ। हाय, इतना बढ़िया। का भैया खियाई? हाँ भैया, का के खियावा नहीं, चली तो ये आगे चले के बाद हमरे घर में चल जा, हमरे मलकिनिया तो वहीं याद करते रही। ठीक, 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 ला। 30 साल से बड़ी याद करते हैं। अच्छा। मला पण माहिती आहे। मला पाहिजे। आय? मला पण पाहिजे। का? मला पाहिजे। का का चुम्मा ले का? भाई, भाई याद कर रहा है भाई, का बोलत है? खाने के लिए। अब बोला, हम समझावा, हम का चले घर। समझ नहीं पाती भौजाई, का कहत है? हमहू के चाही। तोहू चाहे? हाँ। अरे खाओ तब ना भाई, और खाबू? हाँ, और खाबे। ए बात के मैं हम जाई, ज्यादा बहसबाजी ना करा। भौजी, पैक कर, चला घरा खा लो ना। एक काम कर, फुलकी वाले, तू मार ना, फुलकी पैक कर दे। ना, करीबा बाला नजराई दे। भाई, मैं खेबक ना तू। रुका, खियाई दे। एक एक हम जाई, मूड जिन खराब करा, यही पैक करा करवावा। रुकी रहा भौजाई, एक में खियाई दे। ठीक, ठीक। लेकिन जाके मैं मलकिया खिया दिया मेरे। भाई, अरे, खिया दे भैया। पैसा बाद में लिया। अरे यार, अब ये है, वो तुझमें खाए खाए चला जाबे, उधार करे ठीक ना लगत। मऊ, एक बात बोली? बोला। पैसा बाद में ले लिया हमसे। हैं? हाँ। अरे का भौजाई, तो हम नहीं सब एक नहीं करबो, बताओ, हम पेट लेके निकरा है। मला पण माहिती आहे तुझी बरोबर पेट आहे, मग मी पण बोलतोय ना, पैसा नंतर घेणार आहे। कब देबू? काल देबू? नंतर। हाँ? नंतर देणार आहे। अंदर देबू? हैं? नंतर, नंतर मतलब काल देबे। काल देबू? हाँ, काल देबे। लेकिन ख्याल से दे देबू। टाइम से आ जाए। हाँ, टाइम से नहीं, तंदर। अरे, अरे, हम हट। तब पैसा नहीं दे। भौजी पैसे ना रखे हो? कशाला बोलते, जास्ती नको बोलू। टाइम से आ जाए। अच्छा, अच्छा, मैं तो बाद में दे दूँ। पैसा दे, पैसा ना। ए भौजी, अब हम उधार ना दे, पैसा मंगावा। ना, देखा फुलकी वाले। नहीं, हम पैसा अब हम लेब तब देब। पैसा मंगवावा। एक बात बोली, तू बहुत नीक है। जा भाई, पैसा दे, नीक तो है, लेकिन धंधा है, भौजाई, अब पैसा मंगवावा। तबे कही दे, तू शांत रहा करा। कुल कह दिया ना गुड़ गोबर। एक काम करा, जा पैसा लेके आवा, जब मुंह खोल दे तो जा। लेके आवा। इधर आओ, इधर आओ भौजाई, भौजाई इधर आवा। हाँ? मौसी कहा था का फुलकी बेचे? सुनो, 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 सुनो। हैं? कौन है वो घरा तोहार? वो मराठी वाला। पैसा ले। वो वाला, हाँ? हाँ। हला ला, तू पैसा मैंने चाहे। हाँ। एक बात हमार सुन ला। हाँ, बोले ना। हम 3:30, 4 के लगभग हमें एरिया में आइत है। ठीक। तू आराम से आए के अकेले आराम से खाए के चुप्पे चली जावा कर। तू ऐसे किया। सीटी ना बजाता, लेकिन तू सीटी मार दिया। अरे भाई, हम बोलाए तो तू गाँव से आओ, खाए के चली जाओ, हिसाब किताब वाली बात ना हो। ठीक बा। ठीक बा? हाँ भाई। हाँ, लेकिन तू पानी पूरी, इतना तृप्त हो गया मैं ना, मन तो करता कि देखते रहिए। आज की ना हमें लागत फ्रेम करावे के पड़ी। अरे भौजाई, तू पानी पूरी है, वो आगे के सीन देखबू ना, कहबू, हाँ। दिखा दे लगे पूरा। फिर आइए भैया। पैसा लिए का करता है? भाई। कहत रहे कि तोहे पानी पूरी पसंद हो, हम तोहे रोज खियाई। चला तू घर में चला भौजी, चला। ठीक, ठीक। दिखा दे भाई, ये लगे पूरा। बहुत हरामखोर है सरवा। लेकिन एक बात बा, भौजाई बड़ी टाप बाटी यार, मजा आ गई। चलिए आगे। घर के लेके जा। ए, फुलकी वाले, चाट वाले।